खिड़की बा अजोरवा चोरवा ताके हमरी खिड़की नाय। खिड़की बा अजोरवा चोरवा ताके हमरी खिड़की नाय। हमके का जगाई के बचाए लो हमरी पिलरी नाय। हमके का जगाई के बचाए लो हमरी पिलरी नाय। ससुरु का जगाई तो ससुइया बोले बोली राम। ससुरु का जगाई तो ससुइया बोले बोली राम। हमके का जगाई के बचाई लो हमरी पिलरी राम। खिड़की बा अजोरवा चोरवा ताके हमरी पिलरी नाय। खिड़की बा अजोरवा चोरवा ताके हमरी पिलरी नाय। जरा जाए राम थे, 15 दिन का गोबर चली अबहिं मरी। कहत रहेन छोटको से कि पाथ दे, पाथ दे, लेकिन इनका जवन है सपरत ना, कौनो काम ये सपराए ना सकते हैं। बटोर बटोर धरे रहिए, अब अलझड़ा करिए बड़की जिज्जी, तू पाथ दे, तू बड़ा नीक पाथत हू, बड़ा सुन्नर पाथत हू, चुन चुन के पाथत हू। ऐसे कुल हमें सताए रहिए, हम ही करे के पड़ी, चाहे जौन हम चाही, हमें छुटकारा ना मिल सकते। ये जौन है बहाना से ऐसे कुल किए रहिए और करे के पड़त है हमें। का करी भैया बहिनी लोग, आपो लोग कहत हइये कि बड़की जिज्जी खनमा गावे लागत हिन, खनमा गरियावे लागत हिन, रिसियाए जात हिन। का करी, हम खुश रही तो गाना गाइत है, और जब हमरे कौनो एकाएक बतिया याद आ जात है तो हम गरियावे लागी, हमरे रिस लग जात है। दखिनाही, ए दखिनाही हो, जरा जाए हमरे होइ गए हाई फ्लू बीमारी, और जौन है हमार जेरा कहत है कि हमहू जाई चदरा मुड़े से गोड़े ओढ़ के जाई सोए। का बड़की जिज्जी, का बुलायु है? ई तोहरे अँखिया में का होई गए दखिनहा, का होई गए? अरे का बताई तुमसे बड़की जिज्जी, हमरे हाई फ्लू होई गए, हाई फ्लू। अब का बताई हम बड़की जिज्जी, बहुत अँखिया गड़त है। अरे हम का बताई, ये कलुआ दहिजरा का, ये वही मनोहर के रहा, वहीं से ले आए, ले आए वहीं से बड़की जिज्जी, का करी हम एका कलुआ दहिजरे का। अरे ये तोहरे अँखिया में तो जैसे लागे केहू मारे हुए, तोहार अँखिया जौन नियर भई बाटे। का करी जिज्जी, बहुत हमार अँखिया पिरात है, बहुत पिरात है, हमरे हाई फ्लू होई गए है। अरे बड़की अम्मा, कहाँ बाटिउ? अरे ई का, तोरे अँखिया में का होई गए रे कलुआ? अरे बड़की अम्मा, हमरे अँखिया में I love you होई गए। हाँ, पहिले करे मनई मनई में होत रहा I love you, और तोरे अँखिया में I love you होई गए कि आई फ्लू होई गए? हाँ, हाँ, बड़की अम्मा, उहे, उहे। तो जौन है डॉक्टर साहब कहिन कि चश्मा लगाए रहा करा, जब तोहरे I love you होई गए है। अब कहिन डॉक्टर साहब केहू से आँख से आँख न मिलायो, नाहीं तो फैल जाई। अब बताओ बड़की अम्मा, हम फुलगेनवा देखे बिना कैसे रह पाई? दहिजरू, तुहाँ जौन है फुलगेनवा, फुलगेनवा, बड़े फुलगेनवा ना लेके आया I love you बीमारी। पाए लागियो भौजी। खुश रहा सुखे भैया, खुश रहा। ई केस तू चश्मा उश्मा लगाए बाट्या? अरे का बताई भौजी तुहें हम, पहिले जौन है आँख से आँख मिलत रहा तो जौन है बात बनत रहा, प्रेम हुअत रहा। अब जौन है आँख से आँख मिलत है तो आई फ्लू हुअत है, आई फ्लू। यही नाते हम चश्मा लगाए है ताकि आई फ्लू न हुए। सबके आई फ्लू हुअत बा भौजी, का करी? का करी भौजी, पहिले जौन है रातिये में ताक लेत रहे, लेकिन अब न केहू के ताक मिले, न केहू से बोल बतियाए मिले। का करी, चश्मा लगाए के चलीत है। बड़की जिज्जी, ए जिज्जी, यनका भेसा देखा, यनका चश्मा त लगइबे किहीं, ये टोपिया लगाए लिहिन, यनका तनी फैशन देखा। अरे जिज्जी, तुहका ना पता, गउँवा में I love you फैला है। अरे गउँवा में जहिया I love you फैल जाई, वहिया कतल होई। काहे गउँवा के बदनाम किहे है तू? ई दखिनहा के भई चिल्लात हइन चार गाँव, वो देखा ललकी का टोपी लगाए, मस्त चश्मा लगाए घूम रही है। अरे जिज्जी, अबहिन हमरे कुछ भवई ना है, खाली हम डर के मारे लगाए है। अब हम का कही राम धे, हम चश्मा लगाए, ऊपर से हमरे चार ठो बार, ओके ऊपर से टोपी, हमें इतना नीक लागत है। गउँवा के मनई हमें टुकुर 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 ई एक किसिम ताके हइन। अरे ललका जुल्फा, हम तुहें जानत रही, तोहर फैशन में हुए, तोहरे बीमारी आजारी ना आए बाय। अरे जिज्जी, जानत हू, हम बजरिया में से आवत रहे, तब जैसे हम्मे एक आदमी देखिस, तुरंते गाना गावे शुरू कइ दिहिस, गोरे गोरे मुखड़ा पे काला काला चश्मा। इहे जियरा कहे पीछे में हम एक चश्मा लगाए लिए, इतना नीक लाग है। वैसे एक बात हम कही ललका, कहे के ना चाही, अब तू रिसिया जइबू, लेकिन कही देत हई, तू चश्मा लगाए हउ ना, एकदम जैसे सूर लागत हउ। देखी, देखी जिज्जी, कहे के ना चाही, हम्मे देख के जर गइन। और जब उन्हें सोचत होइहें कि इतनी सुंदर, इतनी दुष्ट पुष्ट, कितनी अच्छी, नीक, एकदम ऐसन हमरे जैसन केहू सुन्नर है वो गाँव में? आय जिज्जी, केहू है हमरे जैसन सुन्नर गाँव में? कहे के ना चाही जिज्जी, तो खाली हम चश्मा हेटवे लगाए है। अब जींसिया उंसिया पहिन ले ना, गउँवा के मनई में घपघपाई के गिर जइहें। का हम बताई जिज्जी तुम्हें, यही लाते हम कुछ पहिनी तो ओढ़ी रहा, ये जान लिया। काहे का ना चाही जिज्जी, यही लिए हम जींस विंस ना पहिनते। अब जौन है खाली यही सड़िए में और चश्मा टोपी में जात रहे, तौने पे जौन है साइकिलिया से दुइ आदमी आवत रहिन, एक ठे इधरियन से, एक ठे उधरियन से, ठहाक से लड़के गिरिन। अब हम इतना हँसी, इतना हँसी, हँसत हँसत हमारे पेट पिराए लाग। और जौन पैदल एक मिला दुइ मिला आवत जात रहे, नेहना लड़िन ठहाक से। हम कहे भैया, अब जौन है चौराहे जाबा हमारे ठीक ना है, यही नाते हम वापस चली आए। हम कहे भैया किसी हमें सब तकिहैं टकर टकर टकर, यही लिए हम चली आए घरे। अच्छा अच्छा, अब बस करो ललका, ओतने हाँको कि जितना चल जाए, इतना ना हाँक देउ कि चल ना पावे। हाँकी तो कितना है हम जानी, हकीकत हुए, सच्चाई हुए।